जयराम मौसिया। भैया, भैया, जयराम, भैया, जयराम। ठीक है मौसिया? हाँ भैया, एकदम सब बढ़िया। कहा थे, कहाँ खेतहरिया में चला आया तू? अरे मौसिया, तुहिन का हेरत हेरत चला आए, घरे गए, जौन आज मौसी कहीं भैंस चरावत आए, तो हम कहे जाई मिल ली, मौसिया मिलब जरूरी रहन, तुसे मिलब। का मतलब है भैया? अरे मतलब यह, यहाँ बड़के भैया के बियाह पर गा है ना, 20 जून का बारात जाए। 20 जून का जाए? हाँ, तो अम्मा कहीं जौन है कि जाए मौसिया के सहेज देहा, बराती चले का है। अच्छा, ठीक है। बना लिया कार्ड आपन, नेवता है, बराती चले का है तुका। ठीक है, बराती तो चलबे, लेकिन एक शर्त यह है। कौन शर्त है मौसिया? शर्त यह है कि लौंडन का अगर बराती लेके जाबे तो हम जाब ना। अच्छा। हाँ, वो सारन जाते हुआँ दारू पी के डीजे पे झगड़ा लड़ाई और नाचब करत है। ऐसा है मौसिया, जहाँ बराती जाया और जहाँ जिन जाया, ठीक है, बराती में लौंडे बराती जइहैं, दरुओ पीहैं और डीजे पे डांसो करिहैं और ओकरी बाद घराती से मारो पीट करिहैं।